ए साहब। का था रे? अरे कैसे पेड़वा के लेत है यार? लेत ना है। तब का करत है? देखत नहीं है? देखत नहीं। ई का करत है? तू का कर? कि पिया दा पनिया हो, पिया दा पनिया, कि जिभिया जहरल बा जलेबी से, पिया दा पनिया। अरे, फोन। हेलो। हेलो सचिन। हाँ, बोला। कहाँ हो तुम? कब से मैं फोन लगा रही हूँ। अरे, सोवल है, बोला। सचिन, तुम इतने दब के काहे बोल रहे हो? नहीं, साइलेंट था मोबाइल, बोला, का दिक्कत? सचिन, मैं यहाँ से तैयार हूँ आपके पास आने के लिए। सचिन, मेरा बात ध्यान से सुनिए पहले आप। हाँ, बोला, बोला, सुनत है। सुन रहे हो ना? हाँ, सुनत है, बोला। सचिन, मैंने अपना मकान सब बेच दी हूँ। अरे, अरे, काहे भाई? सचिन, देखो, अब मत पूछो काहे मैं बेच दी हूँ। मेरे पास सब पैसा है और मैंने सब कुछ इकट्ठा कर ली हूँ। और सचिन, ऐसा है, मेरे पति को पता न चलने पाए और वो अभी है नहीं, मैं उनके आने से पहले यहाँ से निकलना चाहती हूँ। सचिन, प्लीज बताइए, मैं कहाँ आऊँ? अरे, कहाँ तुम्हें बताई, तू तो अपन घरवा दुअरवा छोड़ के चला लावा तू। सचिन, मुझे आपके पास रहना है, मैं आपसे प्यार करती हूँ, मैं हैदर के पास नहीं रहना चाहती हूँ। अरे ठीक है, हमसे प्यार करत हू, लेकिन समझल करा, अइबू कैसे, कैसे अइबू बतावा? अब यही है सचिन, क्या तुम हर जैसे मर्द जैसे हो क्या? मुझे धोखा देना चाहते हो क्या तुम? धोखा वाली बात ना हो यार, कैसे अइबू? पूरा चेकिंग फेकिंग पूरा लगल बा, कैसे अइबू? सचिन, हिम्मत रखिए, हिम्मत रहेगा ना, सब कुछ कर लेंगे। मैं आपसे प्यार करती हूँ, आपके लिए मैं सब कुछ छोड़ दी हूँ। मैं यहाँ से आपके पास आना चाहती हूँ बस। सचिन, बताइए आप कहाँ आ रहे हो, मुझसे मिलिए सचिन, प्लीज जल्दी आइए। तू ही बतावा कहाँ आई, बतावा, आवत ही। सचिन, मैं बच्चों को अभी पास में नहीं ली हूँ, किसी के यहाँ बच्चों को छोड़ी हूँ और चार बच्चे और मैं भी, और मैं आपके भारत में आऊँगी, वहीं रहूँगी। सचिन, प्लीज आइए, मुझे ले चलिए, जल्दी करिए। सचिन, मेरे पास इतना सारा पैसा है, मैं बैग लेके कहाँ कहाँ भटकूंगी? जल्दी करो। कहाँ आई, बतइबो करबू? सचिन, बस आप जहाँ हमसे मिले थे पहली बार। अच्छा, वो प्लाजा होटल के पास? हाँ सचिन, वहीं पहले हमसे, आप पहले वहीं आइए, हम मिलते हैं, फिर उसके बाद बात करते हैं दोनों मिलके, ठीक है? ठीक बा, ठीक बा, आवत ही। ठीक है, जल्दी करना सचिन। ठीक बा। अरे बाप रे बाप, ई त बड़ा समस्या खड़ा करे चाहत हउए। ई हमरे साथे कौनो छल कपट न करे भाई। बताओ, पाकिस्तान छोड़ के आई, भारत वाले हमें जिए दइहें का? कोई खियाइब का, पहिराइब का, कैसे करब? अच्छा प्यार करें हम। चली देखी नहीं। चली यार, आवत है चार लड़का लेके, परेशान करिए तो। फोन लगाई, पता नहीं कहाँ गायब हुई। हेलो, हेलो, अरे भाई आवा, कहाँ हऊ तू? हम सचिन, तुम ना, तुम मुझे परेशान करके रख दिए हो। मैं कब से भटक रही हूँ यहाँ, मीडिया वाले घेर ले रहे हैं, ये कहाँ की औरत है, कहाँ की नहीं है। मैं बहुत परेशान हूँ सचिन। अरे मीडिया वाले सारन के कौनो कुछ के दिखावे हइये ना हो, कहाँ का होत, कहाँ रेप होत, कहाँ कांड होत, उ ना दिखाइए सारे। सचिन, बहुत पुलिस है, मैं पुलिस से बचकर आई हूँ, यहाँ तक आ चुकी हूँ। आप बाहर रहिए, मैं आ रही हूँ, ठीक है? पुलिस कुकुर है तो चुपचाप चुपके से ना आओ फटाक से, हम यहीं ठीक, मैं आ रही हूँ। आओ जल्दी से, हम फोन रखत ही, रिचार्ज खत्म हो गई। आओ, इतना दिमाग खराब। अरे सचिन, तुम यहाँ खड़े हो, मैं कब से यहाँ अंदर से बाहर, अंदर से बाहर कर रही हूँ, आपको कुछ पता नहीं चला। फिर अच्छा सचिन, एक बात मुझे बताइए, सब इंसान जैसे तुम मुझे धोखा तो नहीं दोगे ना? अरे सब इंसान मतलब हम का करत है कि तैके का धोखा देवे के रहा, तो हम बाबूजी से प्यार करते हैं, ये बताइए। वो तो है, वो अपने जगह है। देखिए, मैं अपने पति और सबको, परिवार को मैं छोड़ के यहाँ चली आई हूँ। आप मेरे साथ धोखा मत करना सचिन, मैं सारा पैसा लेके आई हूँ। पैसा कहाँ? पैसा सारा, मैं पैसा ली हूँ सचिन। अरे अब इतना पैसा, 12 लाख ना? 12 लाख है सचिन, नहीं, 12 लाख से ज्यादा पैसा है कुछ मेरे पास। मेरे पास जो था ना, मैं वो भी पैसा सब, गहना भी लेके आई हूँ सचिन। लेकिन बस यही करना, तुम मुझे धोखा मत देना सचिन, प्लीज, हाथ जोड़ती हूँ। अरे, अरे, मुझे धोखा मत दीजिए, हाथ जोड़ती हूँ, मैं आपसे बहुत प्यार करती हूँ। तुम्हें धोखा नहीं दूंगा, तू टेंशन काहे लेत हो? चला। नहीं, ठीक है सचिन, चलिए, मुझे ले चलिए, मुझे इंडिया रहना है, पाकिस्तान कतई नहीं जाना है। अरे मैं मर जाऊंगी लेकिन नहीं जाऊंगी। तैके ही गंगा में ले चलब, जब मरिए भी ना, दोनों मिली सथवा दफन हो जाए। पाकिस्तान, पाकिस्तान लोग कुकुर हम, समझे? कुकुर। ठीक है, ठीक है सचिन, चलिए, चलिए। अरे, ए साहब। का था रे? अरे, कैसे? करवा के लेत है यार। लेत नाहीं है। तब का करत है? देखत नाहीं है? देखत नहीं। ई का करत है? तू का करत है? तू का करत है? अरे, वही तो देखत है, तू का करत है? पेड़वा कैसे एकदम सटा जात है, सटा जात है। रोड देखा, रोड। अरे, रोड का देखी? मैडम हो जाए। मैडम ना आई हैं। अच्छा, ये बतावा, कैसन, का करत है, बतावा। एक जिन देखा। अच्छा। रोड देखा, रोड, हाँ। हाँ, मतलब माने पेट अपन अंदर करत है। अंदर करत है, अब मैं समझ गया। अच्छा साहब। हाँ, बोला। अब कहो साहब। हाँ, बोल। हमका ई बतावा। हाँ। कैसन ई जंगलवा में मैडम भेजे हैं ना मैं तुम्हें, हाँ? नाहीं बा बुद्धि। बुद्धि नाहीं बा? पागल है ही। का कही जाए? कहो साहब, का बताई, तो जंगल में भेज दीन साहब, बहुत, बहुत बड़ा समस्या है साहब। कुछ ना, सारे बता रहा है इसे। अरे, ये तो चेकिंग करवाई तो बात अलग है, लेकिन हमका बहुत बड़ा, बहुत बड़ा प्रॉब्लम है साहब। यार, मेरे बड़ुआ है साहब। और मुझे मेरा रड़ुआ है, और है तू पाक के, तू बड़ा रड़ुआ खुद ही है। हाँ, कहो साहब, तुम रड़ुआ है? रड़ुआ ही है। अरे साहब, तब तो ठीक बात है। हाँ। अच्छा, कहो साहब, मैडम, मैडम हो ना? दिखाई ना, दिखाई तो रोड खा चला। अच्छा, चला ना, हाँ, मैडम बिगड़ जाएगी ना। बिगड़ जाएगी। अरे, रहत बिगड़ ही, बिगड़ ही, रहत है। काहे साहब बिगड़ा था? लेकिन एक बात बताई साहब। हाँ, बोला। जो मैडम है ना, बहुत गजब है, एकदम बहुत अच्छा लगा था। बहुत अच्छा लगा था। ना? हाँ। बढ़िया हवाई की देखा थे, हम कहे यार। बात क्या है? बात क्या है साहब? सेट हो गया, सेट हो गया। नहीं साहब, वो बहुत बड़े अधिकारी हैं, एकदम बिगड़ गए। ऐसे वो कहावत है। ए, तुम लोग क्या मैडम, मैडम, अरे मैडम। हाँ, बोले, बोले, बोले मैडम। यहाँ क्या कर रहे हो तुम लोग? अरे मैडम, वो क्या है ना, जैसे कि सड़क पे धूप लग रहा है, छाँ ले आ रही है पेड़वा की तरह। तुम लोग का ड्यूटी कहाँ है? मैडम, रोड पे, रोड पे। रोड पे है ना? हाँ। ये रोड है? नहीं, नहीं मैडम, जा रहे हैं, जा रहे हैं, जा रहे हैं। चलो, सड़क पे नहीं तुम्हारा। चल रहे हैं मैडम, जा रहे हैं, जा रहे हैं मैडम, गलती हो गया। बदतमीज है, नौकरी करने आए हैं कि पेड़ देखने आए हैं? पेड़ अगोरने आए हैं। ये साहब, बोला। अच्छा भवा ना है मैडम ना, अरे सस्पेंडो कइ देते। खाए ले होते, चाप दिए होती। अरे उनका बस के रहा करे। चला साहब, ड्यूटी करा तुम्हारी। ए, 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 रुक, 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 रुक। ये साहब पिछवा रहता ना। ये साहब, ये साहब। ना, तू ठेका सारे की इंक्वायरी करा। सर, मेरे कहाँ से आ रहे हो? पैर दुख रहा है, बहुत दर्द है पैर। कहाँ से आ रहे हो? सर। सब ड्यूटी के। पैर में दर्द होता है? कार्ड दिखाओ, कार्ड। बहुत दर्द है, सर। हाँ? कार्ड दिखाओ। पैर में दर्द होता है? जी, बहुत दर्द है मेरे को। मतलब, जैसे मजदूरी करी थे ना। हे साहब। हाँ। ए, इधर चलो, इधर। हे साहब, का थे ना, मेहररुआ बहुत परेशान बा, एका वैसे जाए देता, का चक्कर बा, जाए देता वैसे। सचिन, निकल चलो ना। रुक। ए साहब, ए, इनके बहुत तबीयत खराब है, ज्यादा जब ये हॉस्पिटल में फटाक से नहीं है। ए, ए, ते चल आगे, आगे ते चल। सर, मुझे जाने दीजिए ना। तो हम जाए दे। सर, जाने दीजिए। हाँ, हमें चलब ना, तो जाए दे। ये ना जाए दे, ये साहब। सर, जाने दीजिए ना। इंक्वायरी, इंक्वायरी। रुको पहले। हे साहब, बेचारी रोवत है, जाए देता है। अरे भाई, छोड़ा तो सही। अरे बैग मारा गोली, या शादी में हो। सर, कुछ भी नहीं, एक बार चिल्ला ली, लिपस्टिक है, सब पाउडर वाउडर है सर, कुछ भी नहीं है, मुझे जाने दीजिए। सुन लिया साहब, या शादी भा ना लाली लिपस्टिक का जाना का होत है। हाँ, जाए, जा, ए, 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 फिर अइबू? ए, ए, जात हूँ का? फंसा जी, का फंसी ने? मैडम पकड़ी, निकाल देंगे पिता। अरे मैडम, तो बियाह होई जब यहाँ रड़ुआ पर है, तुम्हारी समझ में नहीं आवत है। हो रत दिया उतत पिया के दिया, हो रत दिया उतत पिया के। गाड़ा हमरा कौनो देखात नाहीं है। अरे हे बहिनी हे, हमरे बाथरूम में तू का करत हऊ हो? अरे के हऊ बहिनी? जी। अरे के हऊ? का करत हऊ हमरे बाथरूम में बहिनी? अरे हे बहिनी, तोहार बाथरूम कटवा तो ई हमार हऊ। मैं बर्तन अपना धो रही हूँ। अरे, हे सचिनवा, सचिनवा। का बाबू? अरे सरवा, ई कहाँ तुम्हार बाथरूम हो रे? ओकर बाथरूम थैया हुए, और का ना? अरे सारे के हौ? बाबू, ई तोर पतोहिया हो गए। अरे ये आई ले, पा लगी। का रे सारे, कब तक मेहरारू लिया है रे? बाबू, आज लेके आए। तू कहाँ रहे? तू गल है ना, तब हम आइए लेके। अरे सारे, ते कहाँ लेके आए थे? अरे बाबू, अब ना सही लगत का दुल्हनिया? अरे बढ़िया बा ससुर नाती, पहले बताओ कहाँ से लेके आया है ते? विदेश से लेके आए, बहुत दूर से बाबू। बाबू, टेंशन मत ला, ई जौन दुल्हन हो ना, तोहार गोड़ मूड़ कुल एकदम बढ़िया से कपड़ा सपड़ा कचारी, तोहार टेंशन ना दे। अरे सार, ई बताओ पहले गोड़ हाथ जिन मिलवा, ई बताओ कौन बिरादर हौ ई? बाबू, पाकिस्तान से आइल हउवे। अरे सारे, पाकिस्तान से सारे वही दुल्हन हौ का रे? पाकिस्तान में सब जनते हैं कौन के रहा। अरे सरवा, नकिया हमार कटाए सब। अरे बाबू, नकिया कटाएस, नकिया कटाएस, ऐसा लगा सुपुनखा भला तू। तू कैसन टेंशन लेत है? तोहार एकदम बढ़िया से ख्याल करी ना, दुल्हन बढ़िया हुए। अरे राम हो राम। तू तो हमार सदिया ना करा रहा हमके। सचिन, ऐसे नहीं, हम अरे सरऊ, हमार गोड़वा हथवा का मीजत है? हम लेके आ रहे हैं कुर्सी बाबूजी को बैठने के लिए। हाँ, देखा बाबू, कितना संस्कारी हो गया ना। संस्कारी तो बा रे। हाँ, तबे कही थे। बाबू, तू कहिया से बाबूजी, बड़की मोबाइल चलावे लगा? बैठ जाइए आप, इस पे बैठ जाइए। को बाबू, तू कहिया से बड़की मोबाइल चलावत है? अरे ससुर, आजे खरीद के लेके औते है अबे। बहुत बढ़िया। एक काम करा। ना सारे, एक मने मेहरारू दे दी। अरे नहीं ससुर, ये अपना उड़ा ले। अरे जाने दीजिए, पिताजी ले रहेंगे, जाने दीजिए आप। अरे राम हो राम। बैठ के, बाबू सामने बैठे के। तब ई बताओ, का रे सारे, गौवा पुरवा वाले का कहीं रे? गौवा पुरवा वाले ऊपर पर जाए, का कहीं है? कुछ ना कहीं है। अरे सार, इतना सरऊ पाकिस्तान से उठा लिया सार, यहाँ बवाल हो जाए। ए बुढ़ऊ, दुल्हन हमार बहुत नीक हउए, का समझे? पाकिस्तान से तेकर का मतलब हल? बतिया होते। सचिन, ऐसे सब बोलेंगे यहाँ पे क्या? ऐसे कोई नहीं बोलेगा। मतलब इंडिया में ऐसे होता है, जो बुढ़ऊ है ना, वो आशीर्वाद देते हैं। हम भी सीख जाएंगे धीरे धीरे। हाँ, तुम्हें देख के खुश हो रहे हैं, समझ गए? ठीक है। हाँ, तुम टेंशन मत लो। का रे सारे, काउ कहत है रे? आ? काउ कहे? मतलब है कि हम बतात रहे कि हमारे बाबू हैं, बहुत अच्छा है। हाँ, बताए दे, जो सारे तई घरे में महूँ जात है सारी, का बताई? देखो, बाबू हमारे बहुत नीक हैं कि ना? ऐसे लग रहा है पिताजी खुश हैं। हाँ। चलिए, काम करेंगे धीरे धीरे, हम सब यहाँ से सीख जाएंगे। लेकिन सचिन, मीडिया वाले बहुत कुछ सवाल करते हैं, अगर मेरे पास आएंगे तो मैं क्या बोलूँगी उनसे? मीडिया वाले सारे के चूल्हे में तू खाना बना दो, चार चूल्हे का आग दे दो उन्हें कैमरा में, समझ में आ? मीडिया वाले अपने आप भाग जाएंगे। वैसे तो मैं आपके लिए आई हूँ, आप जो कहेंगे मैं वही करूँगी। हाँ, तब कितना टेंशन लेते हैं? ठीक है, चलिए जाओ, कुछ बना लूँ मैं। हाँ, हाँ, देखो, बाबूजी हमारे कितने अच्छे हैं। हाँ, बाबूजी अच्छे हैं, बहुत अच्छे हैं। तब तुम्हें कही तो तबे तू टेंशन मत लेल करा। बाबू हमार बहुत बढ़िया है, देखो तुरंत आशीर्वाद देन कि ना? दिए तो, लेकिन आप हैं तो टेंशन मुझे किस बात की? जाओ बनाओ। अब जा कुछ बनाओ, भूख लगी है बहुत तेज। हाँ, मजा ये ला बर्तन ना? हाँ, बर्तन माज ली हूँ, जा रही हूँ बनाने। ठीक बा, ठीक बा, बना, जा, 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 जा। आह, बहुत बढ़िया भाई, बहुत एकदम खुश होइए, खुश का होई ना, अंदर से मतलब गुस्साते रहे, का करिए। बाकी ये सारी मीडिया वाले खाली ने परेशान करे तब ना, आरी बगले को चढ़ाई बढ़ाई देंगे तो फिर दिक्कत हो जाई। चला देखा का होते। बतावल है, अगली तो यहाँ जौन पेल लिया हो, सा जाए का काश उठरत है। ए, डौकी देखा, नन्हका लिया ही नेटवर्क केला, बहुत ही एक नंबर केला लगता। कहो काका, अरे तू यहाँ का केला केला करत है? अरे केला लगा रहे, तू है लखत थे, बहुत बढ़िया बना। और कहाँ से पतोहिया लिया के आई है? अरे पतोहिया हमार बेटवा लिया है भाई पाकिस्तान से। पाकिस्तान से लिया के बहुत बढ़िया नाई करे है, बैगिया में बम बम धई कुराई दे उड़ जाबे। अरे बम लिया है, बम लिया है, इतना हमार बेटवा के ऊपर भरोसा भाई। हम तो कहबे मार के उन्हन दुन्नू मिला घरे में से बाहर निकाल दे। अरे काहे मार के निकाल दे, जब लिया है हमार बेटवा रखब क्यों के हम निकालब? पाकिस्तानी पतोह तू रखबे? और का, पाकिस्तानी हो चाहे विदेश कोई। हम ना जाए बाबू, गाँव वाले देश वाले जानी कुछ कहीं काका, तू निकाला ओके जल्दी से। अरे चला उस सचिनवा समरे निपटू। अब हम गाँव निपटब, निकाल दे नहीं घरे में से बाहरे बस। अरे हम ना कुछ कहब, हमारे सचिनवा से चला बातचीत करू। हाँ, आओ चला। से। सचिनवा तो बौराई गवा बा है। ला, हमरे सचिनवा से बात करा, वही सचिनवा बाहर। सचिनवा? तो समझ में आता है, अंग्रेजी पतोह लिया है ताई? बाबूजी पाल गया। गोड़ा वाला जी नहीं गिरा हुआ, समझे कि ना, बहुत अच्छा करतब ना की है। कैसन बाबूजी, तू बहुत गरमात हो। गरमात हो। का भल? ई कौन अंग्रेजी का अंग्रेजी पतोह लिया है? अंग्रेजी ना, पाकिस्तानी। हाँ, चाहे जौन हो, एके निकाल दे घर में। गदर वन ना देखे, उ का क्या हुआ दीदी, क्यों इतना भड़क रही हैं आप? तू दीदी, दीदी क्या लगती है ये? अरे भौजी, है पहले उनकरा से बात। अच्छा दीदी। नहीं रहे तू। क्या, क्यों भाग रही हो दीदी? आशीर्वाद तो दे दूँ। नहीं रहे दे। जो लाइन तो लाइन हो, क्या है? अरे, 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 हमरे पटोही ए दीदी, सुनिए, मैं जोलहन हूँ या कुछ भी हूँ, अब मैं पाकिस्तान दोबारा नहीं जाऊंगी। मैं यही इंडिया में रहूंगी। मैं यहीं रहूंगी। मेरा गला काट दीजिए, मुझे फांसी लगा दीजिए, मुझे जेल करवा दीजिए, लेकिन मैं पाकिस्तान नहीं जाऊंगी। मैं सचिन के साथ यहीं रहूंगी। सचिन मत आओ, कुछ कह दे, अभी बाप में सब लड़का है ना, कुछ कह दे, ये सब मर जा जाबा। आपकी सोच गलत है दी, ऐसे में नहीं। तोरे घरे ना आए, चुप, चुप, भाग अपने घरे। देखा का करत है? हमरे पटोह का कैसा बुराई करत रे, बक। सही कह रहे हैं। हमार पटोह, हम बम लियाओ, चाहे जौन लियाओ, चुप, बक। नहीं बाबू, एन कितना बढ़िया काम करे हैं। अपने नैहरे रहे तो फसल लें दूसरे से। हाँ। बोला जिन ज्यादा ना, ना सही रह जाबा। हम अपने गाँव था में, तू तो चला गया पाकिस्तान, हाँ, तू तो गलो जब पढ़े, मार रेंजर पे बैठ के उड़त रहू। हम ना जानी का? रेंजर देखा, भाभी, मैं प्यार की हूँ इनसे। चुप रह तू, प्यार की हूँ, प्यार की हूँ। ए, सच में, भाग, भाग, सारे अंदर, भाग, भाग, जा भाई, हम गाँव वाले में हल्ला कइ दे भाई। हाँ, जो, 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 हल्ला जा भैया, जा, जौन करे को कइ लो, जा, जा, जौन ऊपर को पार लो, जा। जो सचिन अंदर जो। बाबू, तोके कौनो दिक्कत ना हो ना? नहीं बेटा, जो, हमके कौनो प्रॉब्लम है। जो रे बिट्टी, जो, कहूँ जो। देखिए सचिन, कुछ भी हो जाए, मैं तुमको छोड़ के जा नहीं सकती, चाहे मुझे जेल हो जाए, चाहे फांसी हो जाए, कुछ भी हो जाए, हर चीज के लिए मैं मंजूर हूँ, लेकिन मैं पाकिस्तान दोबारा नहीं जाऊँगी। का करे जाबू वहाँ? लोग इतना गलत क्यों सोच रहे हैं मेरे बारे में कि बम से उड़ा देंगे, ऐसे उड़ा देंगे? समझत ना है, तो इतना खूबसूरत है ना कि कौनो देख के रही ना जाते, कुलिन के आँख जर के एकदम फूट के एकदम बानर बन जाता। चलिए कोई बात नहीं, ऐसे बोल रही हैं। देखिए कोई भी लेडीज अगर कहीं पाकिस्तान से अभी इंडिया में आ गई है, उन लोग का बोलने का हक है, बोलने दीजिए, थोड़े दिन में सब शांत हो जाएंगे। उन्हें कम दिमाग के हैं। हाँ, ठीक है सचिन, चलिए जाने दीजिए इन सबको। चल हमने घर में चली। हाँ। दुनिया भाड़ में जाए, ठीक है? हाँ, और का, जाने दीजिए सबको।